अम्मन तेल वेल डलवाए रहे हो कि नाहीं डलवाए रहे हो तोहरे सब दादा? तब से नाहीं हम सेल्फ मारित है, घुर्र घुर्र कहि के रहि जात है, ई नाहीं कि स्टार्ट होइ जाए। हमें लागत है तेल वेल डलवाए नाहीं रहा जानो। एका सारे कहिया, सुखवा कहिया हम 50 रुपया दिहे रहन सबेरे में कि जाए और टंकी पर से तेल भरवाए लाए अम्मन, लेकिन पता नाहीं तेल डरवाइस कि नाहीं डरवाइस, कि 25 रुपया डरवाइस कि 10 रुपया डरवाइस, कौन भरोसा एकर? चोर तो हइये है सारी, हैं? आज के चोर होई? कौनी में तो हम गोहूँ पिसान बेच के तब दिहे रहन 50 रुपया। और तुहें का भय रहा? तोहरे महीना चढ़ा रहा, तू नाहीं जाए पावत रहे हो कि जाई अपने तेलवा डरवाए लाई? ओकर आज के आदत हुई रुपया चोरावे वाली। उ भला भरवाइस होई, उ भरवाइस होई तेल 50 रुपया का, 15-20 रुपया ज्यादा न डरवाइस होई। ए सुखवा आज के चोर हुए, आज तक के ओका जान नाहीं पाइन रहा। अरे हे दीदी हे, जबान संभाल के बात किहू, बताई देत है। हमरे मर्दे का सुखवा, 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 सुखवा ना करो। तू केहू से कम चोरी हो? पता नहीं के चक्कर रुपया पैसा हमसे मांगियो और दे नाहीं पायो कि दे ले जाए पूरा। 100 मांगी होई तो 25 से 50 दिहू होई, पूरा आतत ना दे पाऊ। अपना सबे चोर है, मर्दवा के हमें चोर लगावत है, हैं? खूंटी अस तोहरे बहुत बात निकरत है, ज्यादा चिदर बिदर करब, बब्बा उठा के फेंक दिया नीचे। हाँ, तोरे बाप के नाई हुआ है हवाई जहाजिया। हाँ, हमरे दादा दिहिन रहा। हमरे नैहरे के धन हुआ है। हाँ, केहू दूसरे में नाई बैठी हन। हमरे बैठी है, चुपाई मारे बैठी रहो, जौन कही दो चार बात सहाओ, सहाय खोए सहाओ, उन्हें उतरी जाओ। हाँ, अब चली जाओ, जौन साइकिल पाए रही अपने नैहरे से दोनों जनी, वही बढ़िया बैठ के चली जाओ अपन, कह आओ बरात। बड़की आई ही बोली बोले वाली, हमरे खाए, हमरे पतरी में छेदव करें। जा, जा भतार काटी जा, हमें नाहीं जाके तोहरे एरोप्लेन पर यहाँ। हाँ, हम साइकिल से जाए पाइब जाब, हम नाहीं जाए पाइब तो कौनो बात ना है। जाओ तोहरे सब राज रजाओ, जाओ। केस कहा कहीं, हमरे नैहरवा के धन हुआ, जब होई तब नैहरवा के धन हुआ। नैहरवा वाली बड़की बनी ही। जाओ बुजरो, जाओ वहीं रसगुल्ला और पापड़ दाबी आओ, मरी जातू बरात करे खत्ती ना। जाओ, जाओ हम घर ही बनाए खाए लेबे, जाओ। अरे भैया, हम तेलवा डरुआए तो रहन, 50 रुपया दिहे रहे, 50 के डरुआए लिहे रहन। ना हुआ तो पेट्रोल पंपवा पर यहाँ फोनवा कइके पूछ लियो कि सुखे डरुआइन है 50 रुपये के पेट्रोल कि नाई डरुआइन है। चूतिया बनाए हो सब, हमें चोर, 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 चोर कहत हो। पूछो। हे दीदी, का हुए रे? ये दीदी, ना हुए तो कारीगर बला के दिखाए दियो, ई बला लियो कोनो मिस्त्री के यहाँ। कोनो जरूरी है कि तेलवे खतम हुए? हो सकत है एयर उयर लिहे हुए। अरे हिया सढ़ुआइन हे, ज्यादा नौटंकी ना बुकव, जानियो कि नाई, और चुपाई मार के बैठी जाओ। हाँ। हे बड़कनू हे, हम बैठब बैठब नाई, बता दी थे, नाई बैठब, नाई बैठब। एकरे हवाई जहाज हम नाई बैठब आज के बाद। लेकिन इहो एक बात है कि जो हमार कौनो अगर ये सामान छुई नहीं न, तनिको भर कौनो सामान छुई लीन या ओकरे किनारे चली गई, तो फिर इनके हम निकाल लेब लीद, इहो जाने रही हैं। अरे हे, हे, हे सढ़ुआइन, जायु ना, बता दी थे, हाँ, और बैठ जा चुपाई मार के। तहारी काहे इतना मुड़ी पिरात है? तहार काहे मुड़ी पिरात है, बताओ ई, हाँ? बैठे चाहे ना बैठे, तहार काहे फाटा जात है? आई मोटकी, तोहरे तो तनिको दया वया है नहीं, हैं? हेलो, राम छबीले भैया। हाँ बनवारी काका, बोला जाए। अरे यार भैया, तनी भर कष्ट करते हो यार, ये हमार हवाई जहाजिया खराब होइ गई यार, एमन तेलवो बोल है लेकिन स्टार्टे नहीं होती यार। हाँ, अरे काका, जौने समय फोन किहो कि का बताई, लगन के महीना चलत है, ऐसा ही तमाम जहाज खड़ा है बनावे के यहाँ, बहुत भीड़ है, लेबरो ना होते, ऐसा ही अकेले मरा मिटा जाए थे ही। अरे यार बेटा, तनी बा कष्ट करो भैया। मान लियो हुआँ बराते जाके सबका, ना हुआँ बराती में यहाँ समय से पहुँच नाई मिली, तो ना हुआँ मिठाई सिठाई खाए के मिली, ना खाना पानी। हमरे आज सरपुते के बियाह रहा, वहीं से भेजावा जात रहा, और पता नहीं का हुई गया का। तो ऐसा है काका ना, 2-4 मिनट रुको, और हम घंटा भरे में आइत है। कहाँ हो, कौनी जगह ही आवे के परी? अरे भैया, ये जौन लंठ नगर ना है, लंठ नगर, जहाँ से हाईवे शुरू हुआ है नेपाल वाला, हाँ बस वहीं हन, वहीं हन। ठीक है काका, वहीं रुकवाइत है। आओ भैया, आओ। मिस्त्री चच्चू, आई गए, आई गए। आई गए बेटा, आई गए। देखो यार, का भय है अम्मन, कब बस ना हमरे सब यहीं परेशान हैं। अरे काकू यार, ये तो बड़ा गजब भय यार। का भय भैया? काकू यार, एकर किका है फेल, एमन धक्का लगावे के परी, धक्का। का बताई भैया, तो मोटकी के हमरे कुल गोड़ हाथ कुंटल कुंटल भरे खाए, धइ के कहूँ हचक दिहिस, बस फेल होइ गया किके। अब लियो सुखवा, चल धक्का लगाओ। अच्छा, हम जाई धक्का लगाई, बस तोरे सब लइके उड़ि जाओ, बस हम दोनों परानी ही रहि जाई। बहुत होशियार हौ। जाओ, हम धक्का लगाए दीत है, और जब वहवर से आयो तब किक बनाई देबे। जाओ बैठो सभे, जाओ, जाओ हम लगाए दीत है। आवो, आवो, हे सड़ुआइन, आओ बैठो जल्दी से, चलो। हम नाई जाबे, जाओ। अरे धू, भतरा काटी, 4 घंटा तेल लगवावत ही, आओ जल्दी बैठ ले, बताई दीत है। आओ रे, बैठिए। चलो लगाओ भैया, लगाओ। हाँ चलो भौजी, लगाओ गियरवा। अरे, का हो कहो, कलुआ गिर गए? अरे दीदी, ब्रिकिया मारो दादा जल्दी से। हम नाई जानित ललका ब्रिकिया कहाँ से लागत है। लगाओ ब्रिकिया, हे बाबू को लगाओ दादा, ब्रेक लगाओ।